अरे यार, अबे नहीं आई है, पता नहीं कहाँ है, कहाँ नहीं है। मैं बैठ हूँ उतनी टाइम से कि साथे में खाना खइबे, पता नहीं कहाँ चइ गए, पानी भरे आ चइ गए धोखा कि पानी भरावे लाग। कहत रही मैं आवत हूँ एक बाल्टी पानी लइके। मैं खात हूँ, का करूँ, खानो ठंडाए जात है, एक तो भूखो लागी, अबे नहीं आवत है तो ना आवे। भैया हरे बैठ तो हैं, जात हूँ कहिया भैया इनसे थोड़ी समझावा अपने भाईन का। ओ टिप्पुआ, कहाँ है? जा अपने अम्मा के बुला के ला। भैया, ओ भैया, सुनत हो इसे? कुआ भैया भैया कहत है। आए भैया, मैं आहूँ भौजी। अरे भौजी, तुम आहू? हाँ भैया, मैं आहूँ। अरे भौजी, कहा हुई गा तुम, का है? गिर उर पड़ी हो का? नहीं नहीं, मैं तुम्हें का बताऊं, अब न पूछ हाल मोर, मोर हाल बहुत बुरे हैं, का बताऊं तुमसे। आए का हुईगा, बताइए तो भौजी। मम्मी, ओ मम्मी। तहूँ चली आई घर छाड़ के, आए? मैं कहे रहा ना तुई का कि तू है ने रुके। नहीं मम्मी, पापा कहिन जा अपने मतारी के लगे। देख लिया भैया, यतन के हाल होती हमारे साथ। आए कुछ बताइया तो, बताए तो मैं जनियो। आए मैं तुमका का बताऊं भैया, पैसा रखे रहे 10-20 हजार रुपया, मैं सोचो काम तो लाई लूं, तो कहा थी तै अपने घर में दे आई है, मइके में दे आई है, बताओ मैं यतन हाल के करी हूँ। अच्छा, तो ये वाली बात या है। अरे का बताऊं, काम रहा है तो मैं लाई लीन, बता भी दीन रहे। अभी पी पा के आ जाती तो का करूं बतावा। अरे इतना मारे नहीं पी के मैं का कि तै हेन से चई जा, होन चई जा, मैं बहुत टेंशन में हूँ, बतावा का करूं मैं। तो चुनो चुनो के बिटिया है, वही का लेके कहाँ मैं जाऊं बतावा। बहुत खराब भाई या हुई गए हैं। महू तो नहीं समझौते आहू, मैं कहा तू कि तुम समझा द्या थोड़े से, तुम एक दोस्त आहू, पर तुमहू नहीं समझौते आहू। अब मैं का समझाऊं भौजी, मुई खुद 20-25 हजार रुपया पावे के नहीं देता तो का कीन जाए? आज फोन कर रहा हूँ कि मोरो काम है कि मुई का चाह खे भला मुई का दे ले का है, तो का शाम के दइयो, सुबेरे दइयो, यतन के हाल आए। अरे तुम्हार दोस्त आ, थोड़ी से समझावा फिर। अबे मैं फोन लगाए रहे हूँ तो का कही जात है, बिजी बतावत रहा है, तो ना होई तो सुबह पहरई हूँ। हाँ सही है, सही तुम्हारे कहा मान ले। हे तो मैं अबे इतना कही दीन हूँ कि जात हूँ बाप मतारी से, नहीं तो कही दे हूँ कौ मो सुनी को ना सुनी, तो भैया मैं का खूब मारी नहीं, मैं का बताऊँ। हाँ चच्चू, मम्मी को खूब मारा है, मुझको भी मारा है। हाँ हाँ, मैं समझा दई हूँ ना, परेशान हुआ। आए तो जाए आया ताए फोन कर लीन है, कितनी टाइम है ये, सुबेरे की शाम? या फिर आगे चंडालिन सुबह शाम बुलावत या है, रह जा मैं यही कर निकितन से बतावत हूँ, नेंग चारिये का करत हूँ या जेदा इनका। आए टाइम लागी तो दोपहर लगे आई हूँ। हाँ हाँ ठीक है। कहाँ भौजी आज आई रही हो? ए, नहीं, भैया हन के पास आई रही हूँ। अच्छा। अरे यार, बहुत देर लगाए है। का कीन जाए, भीड़ बहुत रही है, उठाओ ये मटका। अरे यार, नाटक ना बता, रख ले चुप्पा चाप। अच्छा, नाटक मैं आ करत हूँ, हैं, कि तुम आ करत हूँ? काहे का आई रही है? अरे यार, गुस्सा ना कर, गुस्सा ना कर, गुस्सा शांत कर ले। मैं गुस्सा हुई हूँ ना, काहे का आई रही है? अरे कुछ नहीं, वह मार कुटाई आ कीन्ही तो कहे आई रही कि थोड़ी समझा लीन आप भैया का। हो, भैया का समझा लीन चाहे भौजी का समझा लीन है, कहे तुम नियाव करावे जइहा का? लड़ाई होती तो होए द्या लड़ाई। तुम का ठेका ले हो कि तुम ठेका ले हो कि तुम्हारी बाप महतारिया बन गए हो? जबे नहीं तबे आवत ही। जात हूँ मैं इधर की एक ढंग से बतावत हूँ। मैं बताए देत हूँ, याको द घरे गई होई के हाथ पाँव तोड़ के बैठा दई हूँ। जब मुँह घरे आ सकती, मैं नहीं जा सकती हूँ? मैं यही बताओ तो ढंग से, एक नहीं आज एक महीना से देखती आ हूँ, जबे नहीं तबे मुँह उठा के चली आई, रोवा धोवी करे। आए रुके, रुके, न भागी जा। आए ये बताओ तो ये राक्षसिन का अच्छी तरह से, नहीं एक झोथरा पकड़ के हलाऊं तो कहे मेहरिया मनसवा का फुआरे आई है। रुका थिया, मैं लाऊँ तुहें बाँस। आनी की मेहरिया ना समझ लेने, आई बात समझ में? मैं ये राक्षसिन का एक बार नहीं, हजार बार समझाए रहा कि मोह घरे ना आवा कर, जबे नहीं तबे ये लड़ाई करवा के चली जाती। मैं यही बताओ तो ढंग से, अपर बाला, आपन तो घर दुआर बर्बाद करे है, दूसरे का घर दुआर बर्बाद करे आई है। हमार मेहरिया मनसवा लड़ाई करवावत है, रुक जा, मैं के बतावत हूँ। ओ भौजी, भौजिया, निकरा। हाँ, हाँ, देवरानी, बतावा। मैं एक बार मना करे रहे हो ना कि हमार घरे ना आवा करा, तुम्हें एक बार में समझ में नहीं आवत यार, कहा तुम मुँह मड़ई से कहती हो? अरे चला, चला, थोड़ी सी ओंघे चला, इनके पापा ना सुन ले। अच्छा, पापा ना सुन ले, बिटिया ना सुन ले, लड़का ना सुन ले, आए? हुन मोह मड़ई का फुआरे गे रही हो, और एंघे मेहरिया मनसवा बैठ के गप्पे सड़क के करती हो, आए? तुम्हें लाज नहीं लागत है, आए? एतना मेहरिया मनसवा का फोरती हो, लड़ाई करवौती हो, का तुम्हें मिलत है? तुम लड़त हो तो मोह बीच में मड़ई का काहे का लावत हो? अरे तो मैं कुछ गलत कहि दीने हूँ का? मैं तो कहा हूँ कि समझा ल्या। जब तुम्हरे नहीं समझावे में समझतिया है, तो काहे मोह मड़ई ज्यादा अच्छा है का, तो तुम्हें समझा दई? आए तो रहा थी, तो ऐसे मैं कहि दीने हूँ। दोबारा बता दीने हूँ, अब दोबारा ना कहा, ठीक है? घरे ना आया। एक महीना से देखती आहूँ, जबे तुम आती हो तबे लड़ाई करवा के चली जाती हो, बंटा ढन्नी। मोहरे मड़ई ज्यादा नीक है। मोहल्ला के मड़ई काहे मर गई है का? आए कि लजाती हो कि मोहरे मड़ई नीक लागत है? जबे नहीं तबे आ जइहा, जेदाई निहारा। मैं बता देत हूँ, गारी से बात ना करे, आई बात समझ में? गारी से का, मोहे तो लागत है मैं घसीट घसीट के मारूं, यतन के चाल करती हो। और गोहारे हैं तो कब दसा मची चलाए देती हैं। आए देख लिया भैया, कौन तना लड़े आ गई हैं देवरानी। तुम फिर आ गए हैं? मैं कहे रहे हो ना कि तुम ना आए, तुम्हें एक बात में समझ नहीं आओ करतिया। आए तो हुईगा, फिर हुईगा। तुम ही आ हो, तुम्हरे मन से सबको घरे आवत है। आओ इधर की कोनो घरे, ना घसीट घसीट मारू तो कहे, चला चुप्पा घरे। आया तुम दोनों जने न लड़ा मो वजह से। तुम ही आहू बंटी ढन्नी, पहले लड़ाई करवा दे, फिर कह दे न लड़ा। अब आए ना तो मुँह नोच लई हूँ। मैं बताए देत हूँ, जो ये तन के बात कहे, आए? तो ये शर्म नहीं है, कौन तन मड़न से बात कीन जाती, इज्जत से बात कीन जाती। चला घरे में तुम्हें बताओ तो कितनी इज्जत चाहके, कितनी बेइज्जती चाहके। बड़े आए, समझावत ही। अपना तो एक ठो बुद्धि नहीं पास नहीं के कि मेहरिया मनसवा के बीच में काहे का बोलन, उइहाँ तो एक हुई जइहें और दूसरे का अलग करवा दइहें। जात हूँ मैं अपने मड़ई से कहियो, यतना यतना कहत ही। देखे भैया बहिनी हरा, मजाल नहीं है कि कुछ बोल ले नीक निकाम। अब वीडियो नीक लागो ना तो लाइक कमेंट शेयर जरूर कीन्हा।